मेरे मोहन तेरा मुस्कुराना भूले जाने के काबिल नहीं है। मेरे मोहन तेरा मुस्कुराना भूले जाने के काबिल नहीं है। चोट खाई है दिल पे जो मैंने, वो दिखाने के काबिल नहीं है। ना जाने कैसे वे मेहरुए हुआ थी, जवन संझा सकार दिन भर परपंच करा थी। हमरे तो अबहीं सुबेरे से काम धाम निपटाए, पूजा पाठ कइके दिन भे भजने गावत बीतत है। ना कोई के चाई, ना कोई के चुगलाई, ना कोई के परपंच, दुआ अइबे ना करत। का जनी केस मेहरुए ही दिन भर परपंच करत ही। का हो बड़की जिज्जी, केस मार भजन वजन गावत यहाँ? आओ दखिनहा आओ। अरे पूजा उजा कइके निकरेन, बिटिया बेटवा गए स्कूल, काम से फुर्सत पाएन तब भजन गावत है। और कहा हाल चाल? तू तो जानती नहीं, हम अरपंच परपंच में ज्यादा ध्यान ना देत, अपने पूजा पाठ में ज्यादा रहत है। का फायदा बड़की जिज्जी परपंच दुआ करे, दिन भर चले पूछ पुछौअल में बाझ है। हम तो नाय देखत रहू अबहीं ललका वाले मामले में केतना खींची घसीटी गए रहन दूनो जनी। बूढ़ा मारी ऐसी तैसी कई के धई दी। गौना में सुकलाइन के बिटिया के भागे वाले में जौन हमहू तो परपंचवा किहे रहन है, ओमा देखा का गति भय है, मर्दे अलग से रिसियाए, कवन जरूरत ही हमें तुहें परपंच करे के? अरे जिन पूछा, का दुर्दशा भय रही। हम तो तब से सोचिल हन, कीर्तन भजन गाय लेबू भल है, लेकिन कोई परपंच ना करब। और बतावा, गउँवा में गए रहू, कुछ हाल समाचार मिला, का चलत है आजकल? अब केहू से कुछ कहा ना, तब तो बताई, और नाही तो फिर पिछली दाँव की तरह पूछ पुछौल करे में हमें ना बझाऊ। ना हमरे कलुआ के बप्पा बहुत मरिहैं, कहे यहाँ अब के लाल कई दियब तुहका, अगर तोहार नाव परपंच में आए तो। लेकिन का करी बड़की जीजी, अँखिया से देख के बिना कोई से कहे सबर तो ना हुआ तय। हम कहेन चली तुहिन का बताई दे, तू धीर गंभीर यहाँ, केहू से कहबू तो ना। अरे बौरानियो, कहूँ सुनियो, अब कोई झूठे पधुआ लगाए दे, लगे बैठे तो कह दे। अब बतिया हम कोही से ना करी फालतू के। हाँ, तो बात ई रही ही, सूखे के मेहरारू जौन यहाँ ना, सुकुल के बेटवा से लुकुर लुकुर छुपुर छुपुर बतलात ही। जवन ट्रैक्टरवा वाला है ना, वसे चक्कर चलाए यहाँ दिन भर फोने पर छुप छुप के बतलाए। वनही के दुआरे कई 70 चक्कर व ट्रैक्टर लइके आवत हैं, जात हैं, केहू के जोते के रहे, चाहे पूर्व दिशा में जोते जइहें, चाहे पच्छू, चाहे जौने लइके ओका, चाहे पूरा गाँव घुमावे पर जाए। सूखेन के दुआरवा कहीं जात हैं, तो कल्हिया रतिया में सूखे अपने मेहरारू के मारे, कहे ट्रैक्टर वाले का तो हम एक फोन किहे रहन, तो ये हमार दिन भर ट्रैक्टरे वालेन के नंबर कैसे डायल है? तब मारी गई तो सबेरवा सबेरवा हमरे घर आए रही, कल्लुआ से कहत रही कि डिलीट कैसे कीन जात है फोन डायल किहे के बाद। तो वह सीखत रही, तो कलुआ पूछिस कि काहे का, तो कहीं कुछु ना, हमें सीखे क है, तो कुछ गड़बड़ रहा तब आए तो। आय? अरे मोर बहिनी, अब बतिया याद आए हमरे। अब हम समझ गएन, एक दिना अइसन भ रहा और हम गए रहेन पुरुब के बगिया कोरिया, तो नहरिया पर से सुकुल के बेटवा लइके ट्रैक्टरवा आवत रहे, तो ये बिना मतलब के ही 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 हँसे, उनका देख देख खेतवा में ठाड़ी रही। तो हम सोची कि यहाँ आसपास तो केहू हइयो ना आई ना, और हमरे तोहरे घरे जानती नहीं, यहाँ परपंचवा जब से केहन तब से कहाँ बातचीत है, तब से कहाँ हम तू बोली थी उनसे, बहुते कम बोली थी। ललका के केवल बोल चाल ही हो बूढ़ा के, तो देख देख हँसे, तो हम सोचिए हमका देख के हँसत ही सुकुल के। अब समझेन, ये सुकुल के बेटवा देखे हँसत रहे। अरे का बताई, ये मेहररुअन के कुछ कहा ना जा सकत। ये फायदा के चक्कर में किहे हुइहैं, काहे से हिसाब किताब यही करत ही जोताई के। सूखे भइया तो रुपयवा दइ के बगल होइ जात हैं, तो यह चक्कर चलाए रही हैं तो कुछ जोतइया में से खंची मरिहैं, कुछ फायदा होए, इनसे कम जोताई ले या छोड़ दे इनके। अब समझेन, ये अपने फायदा खातिर चक्कर चलाए हैं। अरे बड़की जिज्जी, सही कहत यहा, परहिया हमरे साथे अइसन भा, तो हम सोची इनके मन है बोल चाल करे का, तो हम ई जानत रहन। और सुकुल के बेटवा पिछवा हमरे खड़ा रहे ट्रैक्टर वाले ही, अगवा ये हंसत ही नहीं, तो हम जानी हम्मे देखे हंसत ही। और तो और बड़की जिज्जी, हम तुहें बताई बात साफ, यह उमिर में ई सब करब ठीक ना है। अब काल्हि के मारी गए इनके मुँह करिखा भरा, अवजिया जुअर जुअर आवत रही, हमरे ओसरवा से सुनात है ना देखे यहाँ, तब्बे हम जानेन कि पीटी जात यहाँ। और सबेरे ये डिलीट करे सीखे आई तो हम जान गएन इनके चक्कर है। और हमसे भुल्लन के मेहररुओ बताए रही ई बात, तो कहे रही कोही से बताइउ ना, तो हम केहू से बताएन ना तुहका छोड़ के, तो तुहू केहू से कहिउ ना जिज्जी। बड़ी नीक ही भुल्लन के मेहरारू, हमें परवे आए के बताई गई, तो हमके विश्वास ना रहा, हम कही दूसरे के बात का भरोसा करी। अब जब हमार देवरनिये खुद तू आए के कहत यहा, तो तोहरे बात कस भरोसा। गौवा भर मा होर भा है, भुल्लन के मेहरारू बड़ी धीर गंभीर यहाँ। हमसे कहि के गई, बूढ़ा से कहीं, ललका से कहीं, पुरबहा से कहीं, नमिता से कहीं, बबीता से कहीं, सबसे कहीं, सब आया है हमसे तिखारत रही। हम कहे लखा सुना, हमें सब पता है, लेकिन हम ना आज कहबे कुछ। हमार उनके है दुश्मनी, हम छार छाता साध सामने से दुश्मनी ना लेबे कोई के ऊपर इल्जाम लगाए के। जब अपने आँखी देखब तब्बे। जो तुहें इतनी बड़ी बात पता चली जिज्जी, और तू हजम किहे बैठे हा, हमसे ना बताओ, या तो तू हमका अपन ना समझती हो, या तो तू ज्यादा धीर गंभीर होइ गया हा। एक बात सुना दखिनहा, तुहू का बताए देत ही। बतावे का का हमरे हजम होत है? हम अपने बहिन वहिन से फोन कइके बताए देहन जुरते, धीर गंभीर का तोहरे घर कोरिया आवे के छुट्टी न पाएन बहिनी, भैंसिया तुरा आई गए, ये पकौड़ी बनाई दहियन, तिपारों से हम सांस लेके फुर्सत ना पाएन। और दिना में नाई पता चला, हमका चला रतिया के पता। काल पूरा दिन खड़ी होए फुर्सत ना पाएन। अबही काम धाम कइके आएन, सोचेन ला बैठी तनी के घमौनी कइली, तब जाई दखिनहा कोरी। अउतिन रहेन तोहरे वरिया, तब तक तुही ना आइके बताए दियो। चला और केहू से ना कहियो ना, हमार तोहार नाव आ जाए। काहे से कि एक बार जेकर चुआरी में नाव गिन उठत है ना, तो सबसे पहिले वही का नाव लीन जात है। कहा गा है ना, बद अच्छा बदनाम बुरा। हमहू तुहू परपंचिन के मामले में एक बार बदनाम तो होइ चुकी है ही। चला ठीक है बड़की जिज्जी, और कहा हाल चाल? छोड़ा, पाप पड़ुआ सिखात है। नीक बात करा, नीक असर परत है, बेकार बात करा, बेकार। हमरे सबका का ले ला देख, हमें सबका का मतलब, जाए छिंद हुए। एक बात आप सब बतावा, पूरा पूरा वीडियो देखा करा, अब वीडियो देख के निकल लेत हैं, न लाइक करा न कमेंट करा। कितनी मेहनत से वीडियो बनाई थी, हैं? तोरे सबका ई ना शर्म लागत कि एक ठी लाइक के बटन दबावे में अंगूठा के निशान वाला दबाई देवा करा, झट से एक ठो कमेंट लिख दा, सब्सक्राइब करा करा, समझा कि ना? हम तोहरे सबसे बहुत रिसियानी हैं। हाँ, इनके सबके जैसे रुपया लागत है कमेंट करे और लाइक करे में।